यार, सोवत हन। भैया। अरे यार, बड़ा धूप लागत है। ए भैया। अरे। पंडित जी आए, पंडित जी आए गए। सारे खोज की नहीं जगा सकता है। जगावत रहे थे गोड़ा पकड़ के। सारे वही मरे के पलंग में भाई भगवान। हमेशा मारे धमकी दे रहा था हमका, हमेशा। कहाँ आराम से खोज के नहीं जगा दे। पंडित जी आए, आए ही। ये लगो, हम बहुत मस्त मारा। नहीं यार, ये बहुत नीक लगत यार। ठीक रहा था। ले, देखा? खा ले। वाह, कैसे मारा था? खा ले एकदम। बराबर। अरे तो, अरे। एकदम। खा बे। ये लगाओ, हम मस्त मारा था। बैठी रहो। ध्यान का कहीं साइकिल एक किनारे लगावे का, ये हमू नहीं लगाए यहाँ। गजब मारता है। हमका दिखाते नहीं है। कैसे नहीं दिखात है तोका? अपने कैसे सब पहले है यार। ते मस्त सीन चल दिया, तोका दिखाते नहीं है। है ना? कैसे मारा था? हम ना इनका खूब पटक पटक के मारी। अरे वाह। अरे भैया। का बात है, तो हम ताली बजाओ, देखा बैठा है। तोका भेजे रहे पंडित के यहाँ चला जाए ना। कौन निगम? हाँ। तो पंडित जी के घरे चला जाए, गए नहीं का? गए रहे। तो? इतना का निकाला, इके लीलत है। लीलत रहे? हाँ। तो अरे, बोले कौन नहीं तो रहे? हाँ? यार, मर कहाँ होई गयो यार भाई अपने यार। अब भाई मार, मार, अरे, जा जल्दी पंडित लिया, जा, जा। का कहन पंडित जी का रहा था? कहन चला लील ली तो आई। अच्छा। हाँ। जा जल्दी पंडित लिया, जा, वो बेरन डाले क्या, बोरिंग कराओ, अरे जा। यहाँ लिया गई है ना, आइए ना पंडित जी। जा जल्दी। तो कल नहीं हो तो। आवा, आवा, आवा। का ससुरन कहाँ कहीं से जा, चला जा। तो यहाँ बैठ के गेम देखा था, सीवा हुआ टिकटॉक, टिकटॉक, फ्री फायर, का जी का भाई, अंधेरा नहीं हो जा, जा पान हम। कम मिला कहाँ? सारे चारा भूसा दे दे दे, जो ना है, परेशान हो जाता है, कौनो काम धंधा करे के नहीं ना। छेड़ी बकरी जिया ले हम, ऐसी को बवाल एकदम पाल ले हैं। गाय अब की रह ले है, दूध माता जोन खा तो खा ले, अब की एकरे बाद बेच दे। जाए ससुर गए, कुछ ना करब। ससुरी कहाँ है, अकेले जाता के ही मारा था, जा सब सुलगावे जाए, आराम करे जाते, जा। अरे राम रे, तनी के भाई सुकून पाए तो। ए पंडित, हाँ। कुछ गावत हो, चला सुनावत भजन उजन। सुना बच्चा फिर। हाँ, सुनावा। नारी के करनवा भरथरी जोगा, वरमावा ले अरे जोगा, वरमावा ले हो। पाला पोस कैली बड़ी यारन हो राम। कि माई मार गइली बाबू बना ले कसाइया, अरे बना ले कसाइया हो। पाला पोस कैली बड़ी यारन हो राम। ते पंडितवा कहाँ हेरे जाई, हमार भैकरवा जौन आई परेशान के बा। इतना घामे हम थक गए भैया, ए बगिया सगिया में पहुँच गए, पंडितवा हेराई या। कहाँ जाई एका हेरे हम, का बताई हम। अरे पंडित, पंडित जी, पैरा लाद दी। पैरा जिन लादा ससुर, वही नदिया के किनरवा सरपत है, चाहे सबोत लाद लिया। हम पैरा कहे का? और का कहे? अरे मतलब पा लागी, हाथ जोड़। अच्छा, खुश रहा, खुश रहा। पंडित, तमाकू माकू है? अरे जजमान, वह तो नहीं ना, सब कुछ बा। का ले आए फिर? अरे सब कुछ ले, लेकिन वह चीजें चुप बीड़ी ले आ। वह नहीं ना, सब कुछ बा। अरे यार, पैसे पंडित, अरे छोड़ा यार, वो चला भैया हमारे तोका हेरा तहाँ, लखा तहाँ। काहे जजमान? और उतई बोरिंग वोरिंग करावे क्या है ना, वो अब बेरन डावे क्या है, तो खेत में बोरिंग करावे कहा था, जगहिया उगहिया बतावे का। अरे यार जजमान, का बताई, हमारे चेलवा दुइ जगह ऑर्डर लइ ले बा, जात है, बहुत इमरजेंसी है, पूजा। अरे चला यार, मुँह दक्षिणा उक्षिणा दे पंडित जी। लेट होइ या यार, ओके सुबेरे पूजा सुनाओ। अरे दे दक्षिणा उक्षिणा यार। दुइ जगह का ऑर्डर लइ ले बा, हमसे पूछिस पचोरिस नहीं, ऑर्डर लइ लिहिस। कैसे पंडित है यार? तू कैसे जजमान है यार? ऐसे खड़ा खड़ा हमारे चले पोरिंगे के बताए दे, कोई जाते नहीं जहाँ जाए कोई। अच्छा सुना जजमान। हाँ। कौनो बात नहीं ना, चेला या गलती करे है तो ओका क्षमा करे के पड़े। बात कर ले दो जने फिर चला। लेकिन हमका पूजा सुना बहुत लेट होता, लेकिन कौनो बात नहीं ना, अब हमारे हमेशा के जजमान है, चला 2 मिनट तोहार लागे। हाँ ठीक है। देख दाख के तो कहा। ठीक है, दो बतिया लेता हूँ। चेला। हाँ। एक काम करा। हाँ। चला जा जल्दी पूजा सुना के 151 रुपया ले ले, हाँ। और एमू एमू बिना पतरा को इसे बाँट के तू चला आया। और जौन है वो भाटा भौरी लगावे एक बार सीधा ले ले, हाँ, ठीक है? हाँ, भाटा भौरी हम ले ले, खा ले, बाकी गढ़ा के सौरी तू खा ले। अरे यार, कैसे चेला बात करा था, कंठी उंठी पहले यार, रात के चेला होई, कैसे करबा? ठीक है, जा, कौनो बात नहीं, हम जाई इनका एमू रोनू बताई के और जल्दी बोरिंगिया का ओकर चला जा, अब हम ठीक है, ठीक है, जा। जजमान, जजमान। हाँ। अब चला जल्दी, तोहार बता दी, हमका बहुत लेट होता है पूजा सुनावे का। हाँ पंडित जी, चला। हाँ चला, कहाँ तोरे भैया, चला। घर पे यहाँ लखा था। चला, चला, जल्दी चला। चलो। पंडित जी हो। हाँ बच्चा। खूब नीक के बोरिंग बताया। हाँ जजमान, नीक के। ऐसा बोरिंग बता देब कि पानी पानी अथाह पानी निकले। हाँ, खूब नीक के बोरिंग बताया भाई, तोका दक्षिणा कमी ना होए, बता देते हैं। तोरे आजा बाबा। हाँ। सब हमहिन से पुछावत पुछावत देखत हा, सबके काम चौकस होइया। हाँ। और वो नहीं के तो लड़का बच्चा है, जौन बता देब केहू पंडित फेल न कर पाए। हाँ, ठीक है, खूब अच्छी बताया। अब जहाँ बोरिंग हो, धुआंधार पानी पानी होक चाहिए। पंडित जी, भजनिया सुनावा। भजन सुनबे बच्चा? हाँ। घरवा दुआर सब बाटे पाई पाई, घरवा दुआर सब बाटे पाई पाई, केकरा में बाबू रहिहैं। वाह वाह, वाह वाह, वाह वाह। वाह वाह जजमान, वाह वाह। वाह वाह कहती, वाह वाह का वाह करता है तू हुआँ? अरे जौन गावत है। अरे ठीक है, ठीक है, इतना जोर गुहार जिन लगावा जजमान। अच्छा, फिर सुनावा। हाँ, चला। केकरा में बाबू रहिहैं, केकरा में माई, घरवा दुआर सब बाटे पाई पाई, केकरा में बाबू रहिहैं। नाना 10 दिन माई पेटवा में राखली, 9 महीना 10 दिन माई पेटवा में राखली। आ मुहवा के चूमी चूमी दूधवा पियावली। अरे एकही माई से दुइनो पैदा भइले भाई, एकही माई से पैदा भइले दुइनो भाई। केकरा में बाबू रहिहैं, केकरा में माई। वाह वाह, वाह वाह, वाह वाह, वाह वाह। घरवा दुआर सब बाटे पाई पाई, केकरा में बाबू रहिहैं। तोहरे पढ़ाई मा बिकाइल कुल गहना, तोहरे पढ़ाई में बिकाइल कुल गहना। एतना दिना से बचवा आई ना ओराहना, एतना दिना से बाबू आई ना ओराहना। अइसे तू जाता बचवा करता कमाई, अइसे तू जाता बचवा करता कमाई। केकरा में बाबू रहिहैं, केकरा में माई। हाँ, मस्त है। अच्छा, पंडित जी बतावा, हाँ। तब तो पंडिताइन खूब खुशी होइहैं यार। अच्छा, सुनावत होबे उनका भजन उजन। अरे जजमान, हमरे कुटिया प आवा ना जजमान। अरे यार, पंडित जी ऐसे कैसे कहत है? हम तोरे खटिया पा करे, तू पंडिताइन पहुआ रहा था यार। अरे जजमान, का हो? तू तो मारा हमारा दिमाग खा जाए यार। तोका कुटी पे बोलावत है। अच्छा, कुटी पे बोलावत है? हाँ। अरे यार पंडित, हमका लाग कि तू हमका खटिया बोलावत है यार। संझा सवेरे भाव भजन सुना, तू चला अपने भैया से मिलावा, तू वहाँ आधा दिमाग का सनकी। चला। अच्छा, हमका तमकुइया खिया ना, चला जाए, जल्दी देर होती है। अरे जजमान, सब कुछ है, वह नहीं ना, और समय हमारा बहुत ज्यादा ओवर होती है। देखा था कै बजियन? हाँ यार, तोर घड़ीवा में ढेर बज गया। हाँ, घड़ी, घड़ी यार। वो घड़ी, घड़ीवा में। चला जजमान, चला, तो आज जल्दी बताए, हमका लेट होता है बहुत। चला आवा। अपने भैया से मिलावा। आवा, आवा, जल्दी चला, जल्दी चला। दौड़ के चल बे ना। नहीं भैया, बुढ़ापा आदमी है, चल ना पाउब दौड़ के। आओ पंडित जी, जल्दी जल्दी चला आवा। अरे यार भैया। हाँ पंडित जी। अरे पुरोहित, तोहार घरा कितनी दूर है यार? बस पहुँच गया, तनके दूरी है। मारा घाम में तू हैरान के बहा दे हमका। तोका मैं तो दूर हेरे गए तो हमें ऊपर नाहीं हुआ है। 2 किलोमीटर। चार दफा ही हुआ पंडित जी, पोंछ दी। अरे यार, रहा जा, चंदन और भगवान के छुआ जिन तू। नहाए वहाए यहाँ? तीन दाईं नहाए सुबेरे से, तोका का पता है? नहाए नहीं धोए, चला। घर बस पहुँचिन गा, तनके दूरी है बस। शुद्ध कर देता छू छू के। और जौनी की आया है, हाँ। ओकी का जाना चंदन छिड़क रहा है का? ये सब चला था। अच्छा, मतलब हम छू ली तो अशुद्ध हो जावे। नहाए धोए ना हो, छुआ जिन। कैसे पंडित हा? ए पंडित जी, पंडित, एक ही जाओ, का हुआ जाता हेराई जब नरकोरे बा यार, तोरे क्या ऐसे अशुद्ध रास्ता है, अंड बंड लिया क्या होता, खा ले उसे। एक ही आवा, एक ही हमारा हैरान के जा सारी रास्ता। चला। का पंडित जी, तोका तुम्हें हेरे गए, हमें इनका लौटो रहा। चला, पहुँच गए घरे। चला, ठीक है भाई, कहाँ है तोरे बड़के भैकरा, उनसे मिलवावा। यार, सुबह कहाँ? भैया। अरे यार, बड़ा भूख लगा था। ए भैया, पंडित जी आए, पंडित जी आए ये। सारे सोच नहीं जगा सकता है। जगावत रहे थे गोड़ा पकड़ के। सारे भाई मारे चप्पल में भाई थोड़ा। हमेशा मारे धमकी दे रहा था, हम तो हमेशा। कहाँ आराम से खोज के नहीं जगा दे। पंडित जी आया है ये। हंसो भैया पुरोहित। पंडित जी बैठ जा। कहाँ बैठ जाए पुरोहित? अरे खटियो बैठ जा यार, का तो खुदो बैठे का देगा? खटियो बैठी यार। हाँ बैठ जा। यार तख्ता उख्ता नहीं तोरे? नहीं, तख्ता नहीं है। तख्ता रहा टूट गया। भैया पुरोहित। पंडित पालागी। खुश रहा, खुश रहा, आनंद रहा, जहाँ हियाँ रहा, चाहे जहाँ रहा। का पंडित ऐसे मनइया हमका नहीं क्या खुश रहा? आओ भैया। आइए, हम मिला था भाई। अरे, देखा पुरोहित लाइक अरे महाराज, हम वहाँ नहीं यार, बड़ी शांति से बैठा, बैठा। चला तू बैठा महाराज, हमारा बात। अच्छा, आसन ली? हाँ, राशन लिया। ठीक है। बैठा, राशन है, इनके राशनों का देता। हाँ। मारे तू तो बोले जी, हम भाई लाग हेरने से जगह दे आके। हाँ? हम हेरे करे, हमका कहते बोले जी। पुरोहित, ए पुरोहित, इनका नीचे बैठावा यार, ये कैसे आदमी है? नीचे बैठ। पंडित के बगल बैठ गया। नीचे बैठ। ये समझ में पंडित महाराज नहीं है। अबे पंडित, 3 दिन हो गए तोका नहाए। अरे राम, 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 शिव, शिव भोलेनाथ, मारे ना शुद्ध कर दें, जा भगवान। अरे तो जा नहा क्या, हूँ नल का मोटर लगवाए ले। अच्छा बैठो। हुआँ कहाँ बैठा था? खुटवा पर। ओए, खुटवा कहाँ बैठा था? अरे बताए, नहीं तो बताए। सलमान, ये हमू बैठा, बने बैठा। कुर्सी ला, ला।